मैं तुझसे ऐसे मिलूं, तेरी जान बन जाऊं। मैं तुझसे ऐसे मिलूं, तेरी जान बन जाऊं। तुझको बना के समंदर, उसमें डूब जाऊं। मैं तुझसे ऐसे मिलूं, तेरी जान बन जाऊं। और हो बाबू भैया, कैसन हो? आशा है कि आप लोग अच्छे से ही हो। और हम एक ठो नवा वीडियो लेके आए गए हैं। और अब कुछ देर ई वीडियो के यहाँ देखो और आप सब लोग मनोरंजन लो। अब सोचित है कि केला के पेड़ लाग है एक जगह, और वो है दतलेहवा के केला के पेड़ लाग है और पूरा बगिये लाग है। और उसे जब हम केला मांगित है तो ईमानदारी से जब मांगित है तो यक्को केला हमें लायक देत नहीं है कि यक्को केला लायक दे दे और हम खाए लेई। इसलिए आज हमार मना कहत है कि जाई और वह के खेते में यहाँ जाए के और वह के बगिया में यहाँ ओके केला जौन है कम से कम नहीं ज्यादा तो 5 किलो केला तो हम तोड़िन लेबे। यही हमार दिमाग आज कहत है। आज सुबेरे सुबेरे उठन है, तब से हमार केला खाए के मन है। अब केला करती उससे कहें तो दे नहीं दे। अब हम वह के जौन है ना ईमानदारी से दे तो चोरी करके लेबे। अब जाई थे हम तैयार हो जाई। दतुलहिया तीन घर में हुई और काम में बाजी हुई। अब जाई थे जौन है हम ओके बगिया में यहाँ केरा तोड़ के और बोरी लिया जेबे, वही में यहाँ भर के ले लेबे। कम से कम 5 किलो, 10 किलो, हो सकी तो 10 किलो तोड़ लेबे, क्योंकि वो बहुत बेईमान है। उससे हम कई बाजी कहा, केला लायक हमें नहीं दिहिस कि मोटका जौन है केला खाए ले या केला के सब्जी बनाए ले या कौनो में जौन है यूज कर ले। तो अब यही मारे हम आज जाई थे और ओके केला आज हम तोड़ लेबे। आए तो गए हैं भैया, लेकिन देखो हाल, अतने बांदर हैं ये बगिया में यहाँ कि का बताई। अब अगर हम जौन है केला के चक्कर में जौन है आए हैं लोग केलवा तोड़े उड़े बाझन, तो कोनो कटहा बांदर ना होए तो हमें काट न ले कहूँ। अब बताओ का करी, अब अतनी दूर हम चल के आए हैं, तक फिर बांदर के डरो है। का करी, लौट जाई कि तोड़ लेई हम केलवा? अच्छा, अगर बोलबे ना तो हो सकत है कि शायद ना काटे। कौनो पगलान तो है नहीं, खाली इन्हों केला वाला खा लिए घूमत है, जानवर होबे करे, पशु है, तो अपन इन्हों तो अपन खाए पिए चक्कर में टहरा करते हैं, तो पता नहीं ना काटे। हमें कुछ उनसे तो मतलब है नहीं, हम चुप्पे अपन केला तोड़ लेबे और चुप्पे अपन चली जाबे। अब उनसे हमें ना बोले खे, ना उनका मारे खे, ना हमें कौनो घर वाला से मारे खे, तो हमें कौन दिक्कत है? लाओ फिर देखी थे, कौनो हिसाब लगाई, ये किनारे से हम तोड़ ले, अब अपन ले जाई फिर। अब हो सकत है अब दतलेहो ना आ जाए, तो पता लागे कि दाव ना लागे। आ ये तो बतावे गई है ना कि तोड़ ले गई है, लेकिन अगर वो आ गई और देख ली, तो बाप हमारे एको करम ना राखी। अब बताओ का करी भैया, ई तोड़े चली थे तो ई बनरा तो हमें बहुत अचंभित रूप से देखत है। और देखो खोखियात कौन है? अरे दादा, हो सकत है काट वाट ना ले, बहुत परेशान हमें किया है। अब बताओ का करी दादा, अब बताओ हम आए हैं केला तोड़े हो जौन है, आज हमार दिन शायद नाई ठीक रहा, ऐसे नहीं तो आज ना होतन तो बढ़िया रहा, लेकिन अब इतनी दूर आई गए हैं तो सोची थे हिम्मत किया है कि कौनो में शायद तोड़ ले। और देखो सारे जब ये हरामजादे जब तोड़े गए तब तो तोड़ पैबे, अतना सारे झुंड लगाए हैं इनके बंदरन के हैया पड़ जाए, नास काटा कहूँ के। इनका हिये आवे खाली लिखा रहा। अब और कहूँ ना जा सकते हैं दूसरे बगिया में, यहाँ जहाँ हमें जाए रहा, तहाँ इन्हों के यहाँ रहा। बताओ। अरे दादा रे दादा, अब देखो दादा, जैसे तोड़े चलन तैसे हमें काटे दौड़ा। हमरे बस के भैया है नहीं, का बताई दी, हम जौन है आज नहकन चली आए यहाँ। अब्बे तो हमें काट ले दादा, अब का करी, तोड़ी की चली जाई। अरे, अरे दादा, यह देखो, यह देखो, हमें तो जौन है, बड़े होसे ताकत है, मुँह बावत है दादा, काट न ले कहूँ हमें। अब बताओ, अब हम का करी? अब बताओ, हम कहाँ चली जाई? अब लौटी थे तो हम सोचित रहा कि तोड़ लेतन तो ठीक रहा, लेकिन ये हमें जौन है लागत है काट ले का। और एक मिला तो बिल्कुल जौन है मुँह बाए जौन है बैठा है। जरवाओ ना ना भैया, हम तोहार कौन अथी रोकी है हम? हमार तोहार कोनो बैर तो है नहीं कोनो जन्म के। हम अपने काम से आए हैं, तू अपने काम से बैठे हो, अपन खाए पी लो, और हमहू के यहाँ अपन थोड़ थाड़ काम बनाए ले दो, तके हम लेके चली जाई। तोहार हमार कोनो दुश्मनी थोड़े है, और ना हम तुका मारे काटे आए हैं। तो हमें जौन है खोखियाओ ना सही कर, और हमें जौन है केला तोड़ ले दो, चली जाए दो, समझ गयो? अरे दादा, ई तो बनरा हमरे बगलिए आइगा दादा, हमें काट ले बाप, हमें बचा लो कोई हो, हमें बचा लो दादा। ई बनरा तो हमरे बगलिए आइगा, ठाड़ होइगा दादा। अरे दादा, खोखियात कितना है, अबे काट ले, काट ले दादा, हमें बचा लो कोई, बचा लो दादा, कोई हो सके तो चले आओ जल्दी से। अभी ना कोनो दिखाता नहीं है कि पहुंच जाए जल्दी से, काट न ले कहूँ दादा, हमें भगहू न दे लागत है, ई तो खेदे है हमका, हमें काट ले आज। अरे दादा, काट डारी, हमें बनरा काट डारी दादा। अरे सब लपटी आइए, सब लपटी आइए दादा, काटे लेते हैं। अरे बाप, बचा लो, बचा लो, ए लड़की, ओ लड़की, बचा ले हमका, ओ देख नहीं आ, जल्दी आ जा। अरे दादा, काट डारी, काट डारी, हमका बनरा, ए सब लपटी आइए, सब इकट्ठे आइए, सारे कहाँ से मारे आए हमका? जल्दी आ जा, जल्दी आ जा, बनवरिया रे, ओ बनवरिया, कहाँ मर गए रे, कहाँ मर गए? जल्दी आ जा, हमका काट डारी, काट डारी, बांदर, हमें तो काट डारी। आ बचा लो, बचा लो जल्दी से, कहाँ रह गयो दादा? अरे हट, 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 मरत ही अउतो नाहीं कि टाइम से आइ जाए, मौके पे यहाँ आइ जाए, बचाइ लें। हम अकेले बताओ कसके जाई, कसके बचाई इनका? अब बताओ, अब उनका छोड़ के हम्मे सब लपटिया जाए, काटे लागे, तब का होई? एक छोड़ दुइ दुइ जने घायल होइ जाबे। अब बताओ, इनके मांस भर निकाल लिहिन, इनका अतना काटिन ही, बताओ। अब हम बताओ का करी? अतने मौके पे यहाँ बस चाहे झुंड बनाए बैठी रहे और बतुआवा करे घंटा 2 घंटा, लेकिन मौके पे यहाँ ना पहुँची हैं कि एक दूसरे के सहायता कइ लें और बचाइ लें। अरे ई का होइगा जिज्जी, कहिया नहीं तो काटे डालते बनरा। छोड़, छोड़, छोड़ रे, हट, हट, हट। आ तू बनवारी बुलायो तो हम देवठैना रहेन तो हम सुनेन कि हमें कोई बुलावत है और कोई आवाज तेज तेज देत है तो हम दौड़ी आए, हम देखा कि जौन है मोटका जिज्जी के यहाँ काटे डालत है। छोड़ रे बनरा, हट, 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 हट। ये हियाँ कसके पहुँच गई दादा, अपने घरे अभी अभी हम देखा रहा कि रही और खटिया पे यहाँ बैठी रही, को जाने कसके हियाँ पहुँच गई। हियाँ इनके कौन काम रहा आवे के? यहाँ आई हुई है, जौन है मरत रही केला वाला तूरे आई हुई है और यही करती जौन है लालच मारे आज बांदर इनका भच्छी सी। अब बताओ का की? अरे मोटका, घबराओ ना, बंदरवन का छोड़ाई दिया गया है, वो सब गए वद्दे दूर भाग के गए। अब कोई ना काटी वाटी तुका, अब तू चिंता ना करो। अब हम सभे हन, सभे मिलके तोहार दवाई इलाज कराए देबे। अब तू एक्को महीना ना लागी, अब जल्दी से ठीक ठाक होइ जइहो और भगवान तुका नीक कइ देहैं। अतना परेशान ना हो, हम सभे हन। हाँ जिज्जी, तू परेशान न हो, बिल्कुल तनको चिंता रत्ती भर न करो, हम सभे हन और पूरा पूरा सहयोग कीन जाई और तोहार दवाई इलाज करावा जाई और रोज हम तोरे पास हम ड्यूटी देबे, समय देबे और तू जल्दी ठीक होइ जइहो, बहुत जल्दी तुका ठीक करा लीन जाई, तू तनको चिंता न करो, हाँ? दर्शकों, भगवान से मिलके सभे दुआ करो कि हमार मोटकी जिज्जी जल्दी से ठीक होइ जाए और जल्दी से उनके गाना वाना सुने मिले। और आज इनका बांदर बहुत काट लिहिस ही, आप लोग देखेगा, ये थोड़ा सा इनका आदत खराब है, ये चोर ही और चोरी करे चली आवत ही तो दाँव लगाए रह जात रही, लेकिन आज इनके दाँव नाहीं लाग, बल्कि और ये आज जौन है घाटा में यहाँ पहुँच गई, इनके घाटा लाग गा। तो यह लिए भगवान से दुआ कइ दो कि मोटका जिज्जी हमार जल्दी से नीक होइ जाए। और ये वीडियो आप लोगन के यहाँ कैसा लगा, इके बारे में यहाँ कमेंट में यहाँ जरूर बतावा जाए। और ये वीडियो इसी के साथ अब समाप्त कीन जात है। अगले वीडियो में फिर मिला जाए, तब तक के लिए नमस्ते, धन्यवाद।